काहे शर्मात हो? हम मोटरसाइकिल मिस्त्री लड़की देखे, लेकिन हम खुद के बतावें तो, लेकिन बहुत शर्मा शर्मा बतावें, पूरा खुल के नाहीं बतावें, दे नाहीं। मने परेशान कर दिया, परेशान होइ गई, लेकिन पूरी बात बताई नहीं। साहब बताएं, खाली कांच है भाई, शादी बा और हमरे बराते चले के बा, लेकिन कुछ साफ सुथरा बतावे नहीं। जैसे हमरो बियाह ना है बा, तो कम से कम फिर रही जाने रही तो कैसे लड़की देख जाते, का कही जाते, हम जाए तो वो पूछे, अब वो कुछ बताओ तैयार नहीं, हम समझ नहीं पाई, कहानी बतावत हैं। या तो शर्मात रहा वहीं, हमें लगा शर्माते रहे कि ब्याह करके लड़की देखा जाए। कब कब देखा है। आज हमार कौन टाइम ये नहीं रहा। आज कौन बाबू साहब? चालू किए है। नेटवर्क कोई ना रहा सुबह में। काम है नहीं कर साहब। श्रीनाथ आए गए का भाई, कुछ पता नहीं लाग। कल्याण इंजन ना स्टार्ट भा उनका। हाँ। मात मात हैंडल परेशान है। परेशान होइ गए, लेकिन इंजन ना स्टार्ट भा। का साइड नजलिया उजलिया खोल के सफाइन बान्हिन छोरी, लेकिन स्टार्ट ना भा। हाँ, ई हाल है। सबसे बढ़िया व्यवस्था उनका मोटर ले आवे। यहीं की अभी यहीं खम्मा बा, यहीं कनेक्शन करा लिया मोटर का। कनेक्शन लाई लिया। हाँ, कनेक्शन ले लिया। नजदीके खम्मा बा, अपन सिस्ती नहीं, जितना ओकर बनवाई दिए हैं, उतने मोटर ले आवे। इंजनवा बेच के कुछ लगाए, वही मोटर ले आवे। अरे, कितना लागी? 10-12 हजार लागी। अरे, 10-12 हजार में लागी, कनेक्शन तो लागी 5-6 हजार। हाँ, नहीं। हाँ। 8-10 रुपया लागी। कनेक्शन वहाँ का? हाँ, तो हमेशा के लिए हो गया। हाँ। और नजदीके बा, और घरो बा अपन, चाहे जब आवे, सोवे, बैठो, अपन ओकरे पानी चला ले, का कलिया से हैंडल मार मार थक गए, परेशान हो गए, खोलिन बाहिन, कोनो मतलब ना निकला। हाँ? हाँ। अरे, 2-3 घंटा कलिया परेशान भए है। हाँ। पर जाए के बाद बहुत देर तक परेशान रहे वही में। कुछ ना भए गए, फिर चला गए नाचे। अब देखो, आज यहीं कि ना आए, यहीं कहा नहीं कि धनवा सींचे के बाद बिना आए कहाँ छुट्टी है। तो ना हम परेशान हो गए, चलते ही नहीं रहा। जैसे 1 सेकंड, 10 सेकंड चले तो ऐसा बंद हो जाए, फिर गोल गोल घूमे लागे। आप पकड़े अपन नेटवर्क को। जोकर कलिया आए रहे जोकर, अब तो वैसे पूछन डॉक्टर से, पौनी वाले, तो डॉक्टर कहीं ना है जोकर, तो मोबाइल उनका बंद रहा। तो जब मोबाइल खोलिन तो मैसेजवा आए तो फोनवा किहन, तब 4 बजे मोबाइल खोलिन, स्विच ऑफ रहा। कहिन हम निकर दिए है और जात है। तो आज कहे रहन हो बनावे का। भैंसिया वाला कहानिया। वो बहुत लंबा होइ गया ना। हाँ, बहुत लंबा होइ गया। लंबा बहुत बोले तो 1.75 मिनट का होइ गया। 1.75 मिनट का होइ गया, तो कल यहाँ डालन, तो जैसे 1 मिनट चला, कौन सा सेकंड पर साठ में, तो 1.5 मिनट का होइ गया, बाकी वीडियो ब्लर देखावे लागे। पर चित्र में ना देखा, खाए हो जिया बराबर। हाँ। तो कहे रही आ जावे तो देखो बबुआ, अइहैं कि सोइहैं कि अइबन करिहैं। हाँ। तो जब उ 1 मिनट में ना आई पाई, तो हम कहें थोड़ा और बढ़ाई ली वही में। काल देखल लांग में पड़ जाए। भतीजा सपने का है ना? और पैसा तो पहले डाल दी। हाँ? पैसा तो पहले आए। फिर 200 रुपया और दे दी। लियो, ओकरे बाद पूछ लिए से कि चाची हो, चाचा 200 रुपया मांगत रहे, दे दी? तब कहीं कि दे दो भैया। तब देहे से तो वही मोबाइल में दी। कहीं ना अलगे ना दिया। हम इन दे दी बा, पैसा डाल दिए हम 300 रुपया। ओकरे बाद में 200 रुपया वो दे दिए, शंकर चलो भाई, दाल वाल नहीं रहा, दाल ले आई गई। अहीं सोचन रहा, दाल वाल नहीं रहा, दलिया ले आई। और 100 रुपया खर्चा भई गया। तो बहुत कुल कामे लाग गए। अरे पैसा कहूँ यार, आवे के बाद ओकर रास्ता बना रहा था। तब आई अपना। कहीं तुम्हें भेजबो नहीं करे, तो अपना ही बड़का लड़का है। दाल, ये चना, उर्द, फलान, ढमाक, कुल खरीद के लेके गए। तो हम खरी भुलाई। तो गेहूं दे के तब मंगाए। क्योंकि भाई वो पिसना कुछ समझत नहीं भाई। गेहूं दे के तो पहले मंगाए। अब जौन खाए का आदत है, वो जानवर को है तो खाई। नहीं, बहुओं, वो कितनो खाती। और भतो रहा तो भतो डाल दियो। लेकिन अब वो खरिया का गवाँ का ना ही गिनती करे। जौन मुँहे लाग जाए। हाँ। कोहरवा छोड़ के और चला आओ तो तोहरा तो ताकी। अब लावत हम। अब लावत बैठ गयो गई। तो अब हौदिया सत्ते घुसुक करते वैसे ताकी। गई नहीं आना। कब नहीं है। हाँ। तो वो सोचे तो मुँह नहीं चिंता है, एक बार ले भी सकते। हाँ। हाँ। ओकरे बाद जब, "ए, ले आ भैया, ताकत यहाँ ले आ, छोड़ दे, वो खरिया ले जा, छोड़ दे।" और जब खरिया तो नाम ली, तो हौसले मुझे बस करो, खरिया लावत। तब वही लगे आगे पीछे गोड़ करे लगे। अरे जान भले नाहीं पहुँचिन जानवर, हाँ। लेकिन समझत पूरा हाँ। समझत पूरा हाँ। अब तो भाई ले चलाओ खड़ा। तो पेट्रोल दे के आ, लड़कवा। कहते भैया ले आ। तो मैंने खाई रतियों में जब जो जागा, वही मनो भैंसिया पानी आए बा। वही हौदी बहुत डर के मारा वही राखे रही। वो का है? बस वही तिनका आवाही पड़ जाता, तिनका भर आड़ पर। नदी अगला। तो बगले हो जाता। तभी वही कि नहीं, समझ में रखो। चोरवे सारे खोले लागी। भैंसियो चोरवे खोले। भैंसियो खोले लागे? तो और गार होइगा। अरे, गाँव में चार भैंस लागी सब। हाँ। और कान कौन जगह भैंसिया रही मरकही। दवाइया सुंघाइन ओका। लेकिन वो भुलान नहीं। दवाइया सुंघाओ, सुंघाइन। और खोले ना। अब नहीं करे। नाई गए, ओका बस मार दिन। हाँ। घायल कइके भाग गए। बताओ, हाँ, जानवर नाहीं छोड़त हैं, छोड़त। नाहीं छोड़त हैं भाई। कहाँ की बात है? अरे, ये एरिया सबरापुर की एरिया, ये कौन सी बात? हमें लगता है रोड के किनारे घर रहा। रोड के किनारे कौन का रहा? हाँ। कोई को लेके जाए लाग नाहीं। बताओ। कोनो घर के गाँव में के वो एक बच्ची नहीं। हमरे गाँव में रिश्तेदारी को वो बता दे। तो फिर नंदी यहाँ के बाद। अब बताओ कि बिटिया यहाँ का है, जो हुआ है। हमें मलकिन जात रहे, खेतवा के तो बता दीजिए, ऐसे ऐसे बात। सबसे बड़ा भैंसिया निगरानी में रखे। हाँ। तो डर लागत है बहुत। बात तो मरो भैंसिया वो बकही बा। लेकिन अब भाई जब जाए पड़ जाता तब आँखियों में पट्टी बन जाता। तो तो है ये बा। तो वहाँ खाली बा दक्षिण वहाँ। वहाँ खाली है। निकाल लिया चाहे जैसे। गाँव गाँव से निकल। हाँ। चाहे वो बकरी हो, चाहे जैसन हो, बाबू जब हम सबसे तोहरे उठी जाए, तुम चली जाए। चाहे जौन सामान। कलिया सजवा का वहाँ बिटियावा पकड़े रहे हैं। के? चोरवन का। बिटियावा जौन पेट्रोल टंकिया वही हम पकड़े हैं। मने चोरवे रहे, कुल बेचे चोरवे रहे, लेकिन ये, या जौन आमा के परसों पकड़े रहे, ओका पागल घोषित कर रहे। मने रहा चोरवे? रहा चोरवे। और पुलिस वाले कहें साला पागल है। अब पकड़ जाए के बाद कहीं कुल पगला जाते हैं। पता नहीं सारे का हो, कौन बोटी ले रहा, सारे पागल घोषित किया। जब तक चोरिया करते तब तक होशियार रहा था। होशियार रहा था। और जब पकड़ जाता तो पागल हो जाता। कालीन सारे चोरी में पागल हो जाता है कि खाना ज्यादा पाई जाता, वैसे पागल हुआ था। अब तो समझे नहीं आवत। और वो सारे जो मार दिए तो कोनो कार्रवाई नहीं हुई। और हम तू मार दी तो सारे दुनिया भर मुकदमा करो, जेल और जुर्माना दियो, जेल काटो, सारे दुनिया भर फलान ढमाक करो। पुलिस वाले ज्यादा सुनवाई करे लगा था, काहे से परजवारी हूँ। अब कमा दिया कहाँ, तो हम तो कुछ देते नहीं है, बात ही पड़त है। पुलिस सारे बिकाऊ हैं वो। हाँ, वो केहू ना है कहाँ। और जबकि नीचे से लेकर ऊपर तक सब जान, लेकिन अपहर कोनो कानून नाई बा कि मने कि काव करा जाए, काव नहीं। अब पब्लिक कौन जगह खुश रही बा? वो कैसे न वोट दे? क्यों सरकार जो आई? क्योंकि सरकार चाहे जे हुए, सब एक मेर बा, सरकार एक लेकिन भाई, पब्लिक अंधा होता है। चलो बाबू, चलो, ये तो ठीक करबे करे। हाँ। यही वजह से वो पगलाई जात हो ना, तो वो अपन दे दिन मारे हमसे कि हाँ, हमार दिया गिरिया कोई होते दिया कटिया खा करे, और उनका जो ना कटिया करी के इज्जत। अरे हम किताब काहे का? नहीं जानत रहे हो? हाँ। तो तू कहते नहीं खाली। और बतिया उहे हुआ। पोस्टरों में हंसते नहीं। वो देखो दतवा चियारे रहा था। हाँ, पोस्टरों में दतवा चियारे रहा था कि 5 साल अब तो लूटब हम। अब तो लूटब। ये सब का की है? पैसा हम वोटवा खाली तो दीन है। और का? खर्चवा तो हम किया है। खर्चवा हम किए हैं। दुनिया भर ला हम झेले। तो जो ना अब ये ना झेलाई। ये चक्कर में सारे जो ना राजा बन गया। अरे उनका व्यवस्था सब वहीं सेट है। हाँ। देखो उनके लगा फोन लगाओ। के करे? हाँ, जोकर के लगा। जोकर सोवा हुई है भाई। अरे हाँ, वो ना अँखिया मूंद के सोवत। ये आदत खराब है यार। आँख मूंद के ना सोके ना? ना। हमारा आदत हुआ मेरे पर आवा। हम बाबू से ताकत रहे हैं। बाबू मेरे एक मेहरारू। ओकर बाद मने दिन नहीं होइगा, फिर जोरो होला। हम कहें कि मने रतिया में जागा रहन, दोनों जने जागबे करी थे। भैंस एक लाली गो। तो हम कहें कि सुबेर होइ गया। अब आज 4 बजे मुर्गा बोल दी। अब हम सुनी नहीं पाने, वो सुनी। तो हम कहें कि बिन नहीं लगी तो हमरे मारे हौसला के। ओकर टोक कहें, भैया, मुर्गवा बोलत बा। बा जा भैया, दौड़ा दौड़ा दरबवा खोल दे। खोल के लाग चरावे। हम चला गए लाइटिंग करे। कै ठो राखे? पाँच ठो। देसी हुआ हुआ? देसी हुआ? दू ठो दिए। दू ठो जर के ये हो। यनहन कैसे बची गई, बचा ले गए? अरे वो बचा ले गए वो। नहीं, बिलार उलार के बस छोड़ती बिलार कुकुर ना। यक्का दाई खाए झपटत ही, काम खतम। उड़ी तो नहीं पूते उन्हन। नहीं, उड़ जा। उजर के? हाँ, उड़ा था वो। अरे, एक दिन भाई पकड़िस बिलरिया। खुला रहा थे नाते उड़े रहता, वहाँ रहे। बिलरिया पकड़िस ना, चरावत रहा। बस वो पकड़ी गए, पखनवा जान हुआ ना। मुड़िया पकड़े हो तो लई गए, काम होई गो। वो पकड़ ले थे ओकर जो ना पखनवा। और दांते के दबाए तो बहु बिलारी मुँह केतना बड़ा। बार थोड़ी हुई जाए। बस वो बहुत संभाल नाहीं पाए। वही गली हम लइके गए, बस वो लड़कवा हमारे जो ना ले रहा डंडवा। अब वो करत के बस खड़ा ही डंडवा, वहाँ पट तो मार नहीं पाओ। तो खड़े मारे तीन चार डंडा के बस छोड़ के भाग। मने बचा ले। कहे लाने पे जान बचा। हाँ। तो मैंने कैसे कैसे करने भाग गए। मुर्गा बाद में खा लेबा। हाँ, कहे कबो बनाए रहे तो वो आई नहीं हुई है। ये जिंदा तो नहीं दांते फूटे दिए। तो बड़ा हरामी। ओकरे बाद हो गया कि कहा तो अपन भाग गए। फिर ओकरे बाद ही आए जौन है। कहियो बनायो तो रहो शायद मुर्गवा। मुर्गवा बनायो तो रहो, खा ले रहा। हाँ, अरे बाबू, वैसे लेकर आए थे। जानी नहीं पाओ। अरे बाबू। कब खा के चली गए। हाँ। माई में ही धरे नहीं। तो अब कहीं की, कहीं भी नावा भैया दे के तो पे है। अब बाबू, आज नहीं कहीं तो पल्लवा खुला। अब ध्यान नहीं कहीं। अब बिलरिया जाए कहीं, खाए पी ले, मुँह चाटत वहाँ से निकल। क्या कर? आपन। अच्छा। मुँह चाटत निकली। तो हमरे भाई लड़का, तो कहे, "पापा, मउआ।" कहेन, "कहाँ है मउआ?" कहेन, "मउआ।" तो बाबू अपन खाए पी ले, निश्चिंत होइ गए। तब आराम आराम से जाए। हम कहेन, "बस करो।" डकार ले, पानी दियो। डकार ले तो निकल जाए। हाँ, गाँव गाँव से वो निकल। तो हाथ गोड़ धोवायो कि नाहीं ओकर? ये हाथ गोड़ धोए तो। वो सोचे हाथ गोड़ धोवा में बाझा तो बात बात। जान गए। धीरे से निकल लो। हाँ, धीरे से निकल ले। ऐसी ऐसी निकली तो वो ऐसी ऐसी निकली। वो तो बाद में पता चला कि जब वो माता यो बड़े बड़े धोए माजे बड़े। हाँ। ऐसा भाई। बस खाली पानी से धोवे रहा। माजे वाजे फिट रही। ना है तो सरफ तरफ लगाओ कोई यार, डिजाइन डाल। अच्छा। वो हम कहीं सांप हुए। कहाँ? तो वो पानी में जात बा यार, पानी दिया। देखो ये क्या बा? हम कहीं असगर हूँ। असगर ना है। अजगर है, अजगर। तो पढ़े जात हो, अमन? कै दर्जन पढ़े? 8। 8 दर्जन रोज? डेली? डेली। उतना पढ़ के लौट पूरा? तो नहीं ठीक बा हो। ये नहीं ठीक बा। पढ़ लिख के का करबो? मिस्त्री बनो, कोनो चीज के। टेक्निकल लाइन पकड़ो। पढ़े लिखे कुछ होए ना, ये पढ़ लियो ताकि होशियार रहो। नौकरी मिले ही नहीं बा, या लेकिन सरकार नहीं पढ़ लियो उतना कि हर चीज की जानकारी रहे तुम्हें, हाँ, केहू से पूछे के ना रहे। लेवल पता रहे, हाँ। ये कंपनी की चीज हुआ। हाँ। ये बाकी टेक्निकल लाइन पकड़ो, चाहे अपने लाइन पकड़ लियो। तो हर लाइन गड़बड़ ना हो। देखो, हमरे गाँव के शर्मा जी 1000 रुपया रोज कमात हैं। डेली? हाँ, ये 1000 रुपया रोज। शहर जाए ना को कमाए पावत बा। नहीं। घरे रह के वो कमात है, घर वो काम कर लेता है। खाली वो देखो, हमरे भाई वो 17 साल बहुत सिखाए रहे उन्होंने। बाप दादा के लाइन कबो छोड़े के ना चाहे, ये जान लो। 17 साल उन्होंने यह काम वीआईपी सीखो, खाली घर तक ना रहो, खान बसुला तक ना रहो। हाँ, एल्युमिनियम से लेकर लकड़ी के जितना काम है, सारा पूरा सीखो। तो नहीं राकेश के भैया ही। और दूसर कौनो काम करो, लड़का का, अरे वो कहूँ कंपनी में काम करत है दिल्ली में। और जो आपन काम सीखे रहबो, वो लड़को आपन काम करत है। आपन काम करत है। हाँ। तो वहाँ एक बड़प्पन हो जाता कि लड़को आपन काम करत है। फटीचर वाला। हाँ? गए। अब एका ना जाए, पटिया वटिया ना, वो ट्रैक्टर लेके गए है, पटिया ना दे रहे, पता नहीं कब ना आने गए, हम ना जाए। वो देखो। अब वो नहीं राकेश हमरे ना भैया। मने इतना दिन हम काम सिखायन। अंगुरी पकड़ के रोड पार कराई हो, लेके आई, लेके जाई। गड़िया कमो? हाँ। और सुने थे ट्रक चलावे लागे। बा यार, नौकरी करत है। तो नौकरी? कैसन नौकरी? बा, मारुति चलावत है। बताओ हाल। इतना काम सीखे के बाद में। मने बताओ, इतना काम सिखाए हो ना। इतना दिन कमाओ के बाद और काम सीखे के बाद। अब का बात है? भैया, वहाँ कमाई ना आई बा। अच्छा। और काम हेरे रही। और नहीं, सोमवार का टाइम दिए रही। सोमवार का हम निश्चिंत हुआ। सोमवार की छुट्टी रहा था? सोमवार को छुट्टी रही। ओकरे बाद में झार वार कई के, उनसे बार बनाई दी उनका। और कमाई भई। मने कहन, "भैया, रिचार्ज कर दियो।" तो कहा था, वो काल फोन किए था कि कौन नंबर बा आपका? हम कहन कि यार, 58 नंबर बा इधर है। और एक का तो दूसरा का उधर कह दी बाबू। ना, डायरेक्ट मना रहा, वही तो तेरा बहाना में रहा। एक दिन कहे, "भैया हो, चिंता ना कियो, हम पैसा दिए वाला है तुम्हें।" हम कहें, "अच्छा ठीक है, अब हम दे दियो तो बढ़िया है।" अब वहीं तक ओकर एक दो महीने दिन और आई, अब वहीं तक ओकर टाइम ना आए। एक दिन कहबो कि हम कहें, "भैया कह रहे हो कुछ पैसा दिए था।" और का कहें, "भैया का करी, अब वहाँ 25 तारीख के बाद में हम दिए।" वो नहीं बुक कर, 25 तारीख क्यों नहीं बुक कर? अब हम कहबे नहीं रहे, वो रिचार्ज के कहबो कि हम, वो मुकरी गए। वो मुकरी गए। क्या नाम ना आएगा? तो कमा करत का वहाँ वो? बा वहीं जमीन यहाँ। दिल्ली में? अच्छा, वो भरा था। वो भरा। तो बाबू लिया हो तो हम तो देबो नहीं। अरे तो लिए हुए हैं तो अपने नाम पे लिए हुए हैं ना? अपने नाम पे लिए हुए हैं। हाँ, दो ही जने लिए हैं मिलके। छोटके जने और मैं। हमसे ये छोटा हुआ है। अच्छा। और छोटके से बड़ा हुआ है। हाँ, हाँ। ये दोनों जने हैं ये। खरीदे। और ये कहाँ है? नोएडा से आगे हवा हर यूपी में बाबू। कितने में लिए हैं? बाबू पता नहीं है कितने में लिए हैं और कितना लिए हैं। बांटे हैं? पता नहीं है। अच्छा। शहर में घर लेस अच्छा है, देहाते में एक बीघा जमीन खरीद लो। यह नाते कहित बा कि आवे वाले दिन में जितना शहर में है ना, वो देहाते में भाग के आए तो गारंटी है कहित बा। सब भाग के आए। सबका मजबूरी है भाग के आए। काहे कि शुद्ध ना हवा मिलत बा, ना पानी मिलत बा। और दुनिया की बीमारी शहर में आवत बा। अगर जिंदा रहे के बा, कुछ दिन जिए के बा, तो भाग के आओ। शराब बेचत रहे ना दिल्ली में, तो एक ठो आजमगढ़ का रहा, तो चार कमरा और अंगना अंदर में रहा। और वैसे झुग्गी जैसे बनाए रहा, कुल बढ़िया बाउंड्री दे रहा। और 50,000 में दिया रहा। अब बाबू मौके पे मेरे 50 रुपया नहीं रहा। तो केरा लादे रहे। तो केरा लेके गए बाबू, तो खड़ा भा। कहे, "अरे भाईबा," इनके कहा बाबू, "तो यार, हमार थोड़ी जमीन है यार, खरीद ले तो।" तो सुनी तो पाँच छह भाई हो तोरे यहाँ। हम कहें, "बाबू, हैं तो, लेकिन काहे भरे? ये भरे नहीं।" कमवा सिखाओ। हाँ, जे हमसे छोट रहे, तबो न कमवा सिखाओ। उनका सिखाए दी बाबू, या न हो कुछ। कोनो आ गया, आज सीख लिए उन्होंने, और बगलिया में घुमा। नहीं आए थे, ससुराल चला गया। उनके बुढ़ऊ मारा रहे। आए हैं, यहाँ तक बीमार है। लेकिन यहाँ तक कि बाबू माई से नहीं भेटाए आए और हमारा हाल का नहीं। हाँ, आए हैं वैसे ससुराल, हफ्ता भर रहे शायद, और उनका क्रियाकर्म करके ओकरे बाद वैसे लौट के आ गए बस ऊपर आए। और लड़के वहीं रहे, तीन लड़के हैं, और वहीं दूसर माने जने राखी आजकल मेहरारू गई हैं वहाँ, खाना पानी बनाओ कहीं क्या होता है। और यही आई ना ससुराल जब का कुछ बस चला गया। एक दिन मैंने बाबू से बतुआत रहे, बबुओ नहीं बतुआत रहे, कान का सोच के तो मैंने फोन की। तो मैंने बतुआए लागे, तो हमारा हाल चाल पूछे लागे, बस हम वहीं रहन बैठा। तो कहीं कि अरे बाबू ठीक ठाक, कहाँ कुछ चलत फिरत हैं। उनकन जी हो बाबू कहीं रामलाल, हेलो बतुआए ले। तो कहना रहा जो फोन हमार हाल कह दो, कसर पूछी न कही। जब यहीं आए के ना देखा यार, तो हम अरे अपने घरे दुआरे यार दुनिया आवत है, बिना आए कहाँ चलत? हाँ, वही बगलिया हो रहा कसवा बा। भले वो 5 घंटा उनका चला ससुराल। लेकिन वो पहले घर आई, पहले घरे आई, घरे रही, नहाई धोई, खाना पानी खाई, ओकरे बाद तब तैयारी करी कि हम जाते ही न्योता करे आ, जाते ही न्योता करे। तब वही लगी जाए। लेकिन ये जो ना, जौने कामे आए, बस वैसे हो सकी तो वहीं से वो पहुँच जाए वहाँ। घरे ना आई है, घरे आई तो भाई कितनो शर्मा शर्मा तो 1500 दे के। बड़े आराम से। अरे लड़कियां हैं आप, ओकरे बाद महतारी बाप हैं। हाँ, और घरे आई तो भाई वो चाचा आए, वो भैया आए। यह वजह से वह शर्म से एक दिन कहे, "चलो ठीक बा, जेकर जैसे निभाई जाओ बढ़िया।" हाँ। हम यही नाता बाबू, अब हमार बाबू काम है ना, वैसन है। अब कुल ऑनलाइन हो गया। हाँ। नहीं, हमरे इतना के रुपया कमात रहा, जे सरकारी सर्विस करत रहा ना, 13 रुपया में कमात रहा। एम्बुलेंस कहन तो कहे, "सुनो यार, 90,000 रुपया महीना कमात रहा।" तो हम कहन, "पातर नहीं मोटी।" हाँ। और दो चार जने आगे पीछे लाग रहा, आज छोटू भाई आज क्या मंगाएगा? तो भाई देखो, जो हम पियत रहे, वही ब्रांड लाई, और पिया था। कबो मुर्गा मन कह दिया खाए, कबो बकरा कह दिया, कबो मछली कह दिया, तो वही भैया, एक कमाल होटल है। वही होटल से मंगाई। कई रोटी खाबो? बाबू दो रोटी खा, दो रोटी मंगाई, उनका हिस्सा दो रोटी आपन। लेकिन हम बाबू एक मूठा चौरा जरूर रखे। बिना चौले तो हमरो ना चलता बहिन। पेटवा ना ही भरे। भले रोटियां खाए, चाहे रोटी चाहे जितना खा लो। लेकिन बतवा हमें चाहिए। तो कई भाई देखो, चाहे 10 रुपये, चाहे 20 रुपये चावल ले ले। तब लेके आवन कुल। और हम यहाँ ले आए घरे, एक आधा। यहाँ पर पिया जाए। तो वो जब आवा ही, तो ले अभी यहाँ ले आए। तो हम यहाँ नहीं पियब। अब पैसा कौन पीबो? कहना है, मैं 60 रुपया दो। अच्छा, देसेवा मारे। तब 60 रुपया उन्हें दे। तो एक ठो 99 खानी रहा है दरुइया, तब वो खपड़िए पकड़ा है। अच्छा। तो हम कही, "आखिर इतना शुद्ध दारू ही तुम्हें नहीं निक लागत बा?" "नहीं बाबू, मेरे पास का नहीं है।" तब वो न हुआ, घोड़े छाप दी। तुरंत, यहाँ तुरंत मौसम बनाए दिए। उड़ान भरे लागे। अरे, हम कहें, डायरेक्ट इंजेक्शन रहा। हाँ। देसियवा खानी। बस वो न दे दे। जा भैया, आओ दौड़त। तो जहाँ दौड़त वहीं 8 नंबर ठेका रहा है। वहीं से लेके आवा। और लावा तो बाबू हम अपन अपन शुरू किए रहे, हम कही बाबू वहीं है तो वो खाना खा। हाँ। तब लेके आवा। तब तक हम यहाँ से सलाद फलाद निकाल के अपन शुरू किए रहे। सलादो भर ही दिए। सलादो खाई और वो पी बैठ के। तो खाए वाले भाई, अब चलो, चलो घूमत। तो दिन में मंगाए रहे तो दिन के खाए ली। और रात के मंगाए तो रात के खाए। रतियो क्यों ना क्यों मिल जाए। हम बनाई ना। हाँ। होटल में खाना खात रहो? होटल में रही। होटल में खाना खाए और एक होटल पे रही जाई, तो सलाद नाहीं दिया। तो हम कही, "भाई देख, बिना सलाद का हमार जमी नहीं।" तो कहा, "जा, एक बात होगी।" तब रहा है आगरा का। तब ऐसन बोला हुई, और बहुत शुद्ध रहा है। हाँ, बहुत शुद्ध रहा है। तो ला भैया, मैं काट देती हूँ। कही, "नहीं, नहीं, रहे।" तो न दतवे दत जाए। हाँ, हाँ। अच्छा, बढ़िया संगैया पेजिया खाओ ही, तब पनिया को उतना ना ही कमी रखा। काहे? पानी बनावा करते पेजिया। सतिया जौन है शरीर के लिए, शरीर के गरम करत है। नहीं, समझो, पानियो कमी नहीं रखा। टेम्परेचर ही बढ़ाए रहत शरीर के। हाँ। ये नाते धूप लागत नहीं उतना। हाँ। अब तो शरीर का टेम्परेचर कम हो जाए तो अगर एको घंटा धूप में रह गो तो तबीयत खराब हो जाए। तबीयत खराब हो जाए। टेम्परेचर बनाए रखत है शरीर का प्याज, और खून साफ करत है। खूनो साफ रहा। प्याज बहुत जरूरी चीज बा। अरे नहीं, पेजिया है, एत्ता तेत्ता लाए रहे बाबू। सब्जियां जब बेचत रहे, बस्ती से लाए रहे। रात ये कम लागल लमवा से जैसे अनार। और लगा आओ तो कहीं कहा वो बाबू प्याज। तो ये पेंटर वाले पे बेचत रहे। टाय, टाय, तो बहुत पेजिया धरे रहे हफ्ता भर। तब केहू नहीं खरीदे, खाली यहाँ ओकर फोटो खाली ही थी। हाँ, वो खरीदे केहू नहीं। और पेजिया तो महंग रहा है। 100 रुपया किलो रहा, तब 70 रुपया किलो पाए रहे ओका। तब लान हम कहना फिर ना, हम बेचब 100 रुपया किलो बेचब। तो धरे रहे। तब एक रोज गौर के बाजार रहा, तब गौर लेके गए, ओवर ब्रिज करे वहीं लगावा गया, पिकअप वहीं रहा। अब वहीं बहुत लगा के बैठ खड़ा है। अब सजाए दिहन, से धर दिहन चारी। और चारी जब तौले नहीं, तो वहाँ तौले सब वो माने ज्यादा दी। और यहाँ तौले तो 1 किलो 100 ग्राम हो गया केजी। तब माने केहू लिए ना है तो एक ठो बाबू मोहम्मदन है, बाबू पैकरिया रहा। तब जैसे अपना रहा वैसे पेजियो रहा। हट्टा कट्टा वो रहा। तब आ काली बकरा लिया रहा कि छगड़ी खरीदे रहा। तो मने कोनो मीट मछरी लिहिस। अब बात कैसे हिन में नहीं कर। मेहरारुआ रहा, चीरे फारे चार मेहरारू रहा। तो बहुत दोनों मिला बुलेटो बैठी और स्टार्ट किए थे। तब तक ऐसे घूम के ताकि बस नजरिया पड़ी थी। बस वो रोक दे। कैसे प्याज, कैसे हमको 100 रुपया किलो। तो किलो 100 ग्राम बा, का तौली? कहीं नहीं, नहीं, तौलो, का तो बस तौल दिया। तौल के पन्नी में बांध के रखे रहो का? नहीं, अलगे करके से धरे रहे। अच्छा। तब ओका तौले, तब 1 किलो 100 ग्राम निकला। अब कन 100 ग्राम का पैसा दिए पड़ी। कहे, "नहीं यार, लाओ, लाओ दे दो।" जब दे दिया, बस 90 रुपया दिए बेचारा। हम कर लियो। हफ्ता भर तक सेब पके रहे, और साल फिर पे ही हम कह ले जाता, ले जाए, तो हम कह ले जाई। तो जो मोटे आदमी पूरे पास करा हम ऊपर। तीन पारे तीन आदमी जाते हो। हाँ, तब वह लेके गए। ये दूसरे क्वालिटी का। ये दूसरा, अरे वहाँ का रहा, तो हमने ज्यादा किया, वो बताया रहा कि वहाँ का किया है। ना याद है। खूब चिकन रहा होई, साफ एकदम। हाँ, अरे एकदम साफ प्याज रहा, लाल लाल। तो हम कहें कि पूना उनो में जौन पियजिया होत है। पूना वाली पियजिया दूसरा क्वालिटी का। होत है दूसर क्वालिटी, लेकिन पियजिया बड़वार और बढ़िया या खास होत है। हाँ। काहे कि वहाँ जौन जमीनिया बा, वो भुकभुकही बा, पथरीलिया है, लेकिन भुकभुकही जमीन बा, एकदम काली मिट्टी है। हाँ। अरे हम रहा है कुछ दिन, मूंगफली वहाँ का बढ़िया हो। लेकिन बम्बई हम देखे रहे हैं, हरदी और नमक लगाए के मूंगफलिया में, और का जनी भूजे रहत है, वैसे रहत है, लेकिन खूब पियर पियर मूंगफलिया रहत। तो मसाला को बड़ा मसाला लगाए, एक और बड़ा मसाला लगाए दिए, तो वो कैसन स्वाद रहा है? नमक। हमारे लालिच के लिए, हाँ? तो फोरे तो खाली दानवे निकाले, वो मार लो, तो बाहर हुई तो करी। हाँ। तो हम कहने का खरीदे कौन फायदा? जब खाली नीक मसाला अंदरवा हुआ। अच्छा देखाए करती, उ लागत। हाँ। कलर किहे रहा। हमें लागत जौन कुछ सरो घुला रहा है, वो वही में जाए। वो चली जाए। अब पीछे बड़ा उड़ापन करे। कंपनी में कैसे आवत है मूंगफलिया को नमकीनिया बनत है। तल भून दिहिन, बस। सरा वरा बा तो वो वही में जात वो वही में चला गया, बराबर हो गया। और वही फला कंपनी नमकीन। हाँ, फला कंपनी नमकीन। नाम धइ देहिन पहाड़। बस, नाव बेचत है। नाव बेचत। और रही साहब सबसे रिजेक्ट। रिजेक्ट है माल और ना चाहिए। अब कल यहाँ हमरे मैडम कहीं हरदी ले आओ, ठीक बा? तो हरदी कहीं पैकेट वाला लाओ। तो हम सोचेन पैकेटिया में उहे कुल निक्का बेकार का कुल पीस देत हैं। तो हम खड़ा हरदी लेके गए। हाँ। तो खड़ा का कर ले आओ, सबेर में जल्दी बनावे के रहा था। लड़कियों का पीसे के पड़ी 10 मिनट और तुरंत डार दी था। हम कहन मेहनत करो, नीक चीज खाओ। और का? ई सरा सुरा चीज ना खाओ। हाँ, कि मेहनत ना करे के पड़े, खाए के चाहे, जब मेहनत ना करो तो नीक चीज खाए के पीबो। मशीनिया में भाई देखो, हरदी में कीड़ा परत है। पाला परत है। अब मशीनिया में पड़ गए तो ओका बगली।